500 रुपया दे तो, जाई थे पिए। कमा के लाके दे रहा। तू दियो पैसा तब बताई। हमरे नाई बा। तोहरे यहाँ हम देखे ना, डब्बा में रखा है अंदर। कहियो दिहे हो तो मांगो। का दिहे? पैसवा और का? तो पैसा ना हुआ तो पायल दियो, पायल हम बेच के दारू पिया। बनवा देहे रहा, बनवा देहे रहा, तब के दिहा रहा? कुल ले गयो, पी लियो, बेच बेच कहिया। देबे कि ना देबे? ना दिए, छोड़ दे। तो हुनका दिए पड़ी यार, चाहे जस दिए, बिना लिहे हम ना मानब। काहे कुचरिया का हम तो मार के तुम नहीं जाओ। दे, दे तो बताई, दे। ना तो दे, दे। बचाओ। दे, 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 दे। मार। ए बिलान दसवा, काहे पखियानी सारे? काहे पतोहिया मारत है? हमें पैसा दे। क्या पैसा दे? हम दारू पिए जाए। ये बताओ सार, जब जब बियाह शादी तोहार कई के लान पतुआ, कै रुपया तू कमाई दिहो? कै रुपया? हाँ। पहले हम कमाए जब सहारा हो गया ना, वो अपने भाई होके दे जाए, ओके बाप दे जाए, तब तुहे दिए दारू पिए चले। तू दियो। कहाँ पाई हम? चाहे जहाँ गांड मारा लो, लेकिन हमें दियो। हरामी साले, दारू पिए खिन के मन पर का अपन के जानी के सिखा दिए सार का दारू। ई सारे जब ऐसे कुछ हुए तो लुक से ऐसे का भरे बिलान तो आई जाता है। तब काहे ना? हरामी। हमरे घर के मामले हमार बतुआ हुए सार, काहे ना? काहे मर जाए सारे? मर जाते तो धना आई जात नौवा मेरे साथ। नौवा, कुल बेच बेच पी खा लियो ना। ला रे, 500 ला। ना। आज के बाद अगर पतुआ खात लाग गए बिलान दास, तो जान लियो मार गिराए दे तुहैं। बूढ़ा हो, ये खद्दी खा चला जाओ ना, ये हम खोद दे बियाह में। काहे? केकरे खोद दे? तोहरे। यही खातिर तोहे पैदा किया ना? ओका कुल हमें, मैं भाई दारू पिए के पैसा चाहे जहाँ लाई दो। ई बताओ तै हमें बिलान दसवा, तै दारू या तो दुई सवाल है तोरे सामने। हाँ। या तो तै दारू छोड़ दे, हाँ। और या तो मेहरारू छोड़ दे। हाँ, तो मेहरारू छोड़ दे। मेहरारू छोड़ दे? हाँ। और दारू तो नाहीं छोड़ा, मेहरारू भले छूट जाए, दारू हमार जान परान जिंदगी हुए भाई, ओकरे बिना हम कैसे जी सकी? और ई बताओ सारे, हमार बुढ़ियो ना आई ही तो हम अकेले कहाँ धस जाई जाई सारे, क्या हमें बनाई खवाई दी कबार? ना, अम्मा रही तब तो ठीक है रही, हमें जुटता नहीं दे रही तोहरे में तो चराए चराए। जब से वे मरी, जब से तू सार पखियान हो। पखियान हो? मन पर बढ़ा है, बूढ़ा है इधर। सास रही तब तो फिर हाथ लगाई सा। मारब जूता बिया हो जाबो साले। मर गई तब कोई सास पतुआ वाली नहीं छोड़त हरामी। जब हाथ सारे हमरे घर से दारू शराब पिए तो हमरे घरे ना आओ। हमें पहलवा दियो। काहे पायल दिए? हम बेच के काम नहीं करे देते, 1 रुपया ना दिए, ना पायल दिए, कुछ ना दिए। झाड़ू काहे लिया? धर सारे झाड़ू। काहे धरी रे? अब पर जाई ना, दे दारू। पर जाई तो हमहू हचक देबे। हचक देबो? तब आऊ का। अब तू कह दियो मार पीट साले, कह दियो। मार पीट भाई, अब कैसी सी पी का यार, दरमस दे। अरे, तू भी मत चलो, हमार पुरान हड्डी हो जाता। हाँ। जगह साले का भैया, तीन तो क्या चलने लगा? आज हम मारे भी का मारा? बोल रहा था। पापा, छोड़ दो, हम राड़ हो जाबे। राड़ हो जाबो? हाँ, गए घर बड़ा अब वह हमें तरी शक है। ना पैसा नहीं देली सार। तू कैसे जाने उनके ज्यादा जाने है? अब इन देख नहीं रहे ना। हरामी कहूँ का है। हमार करिया होते झुक गए ना, सार का मौका मिल गया, डंडी उठाओ। हम जाए साइकिलिया बेचे। हम जाए थे पतोहिया, हाँ। कारा साइकिल बेचे जाए थे सार। और यक्को रुपया तो दिहे ना, ना पायल दिहे, चाहे जौन मांगी कुछ ना दिहे सारे। मारत है, आई तो नहीं। मारत है तो हमें जना, हम दोनों बैठा रहते, कहूँ ना जाबे परगा से, हाँ। रुक जा बिलान दसो, नहीं मार डारब सार। सार साला मारे रहे हो। मने तो साइकिलिया कहाँ लिया जाते सारे? काहे न ले जाई सारे, जब 500 ना दी तो बेच डार। अरे तो लौट के आइबा तो जान ले ले बिलान दास, छोड़ब नहीं तो हाँ। उखाड़ लियो सार, हम बेच डारब। उखाड़ लिया? तब। मने सार तू साइकिलिया तो बेच डरबा, कैसे चलब रे? चलो चाहे मारे जाओ सार। जा सार, आयो घरे लौट के मुँह मूत मारा तोहरे हरामी साले। आओ ये छोटवा गड़िया खोल दे तोहरे। पैसा न देहे सास जो, अब 3 दिन पियब। पतोहिया हाली बाल ले, हम चला जाई बजारी। सब्जी उब्जी ले आई। हाँ, नहीं संझा का बने। होका बेवड़ो तो सारे कौनो खबरे नहीं है। हाँ, रुक रे। का है दाल सब्जी का नहीं? चल खाना दे, सुबह रोज खाना नहीं खाए ना, बहुत तेज भूख लगी। बाल ले तब जाब हम कहूँ। जाओ निकाल का के हुए? खा बाल लेबो तब जाबो? हाँ। ए बताओ, साइकिलिया का कियो, साइकिलिया? साइकिलिया बेच डारे। काहे बेच डारे? बेचब, हमें दारू पैसा ना मिली तो जौने पाइब उठाए बेच देब। साइकिलिया हमार रहा, हम अपने कमाई साइकिलिया बनाई लेके आना, तू काहे बेच डारे हो? हमार चलत ना है ना पप्पा, नहीं हम तुहे बेच दी। हमें बेच देबो? और का? तब जाओ खाना ना, नहीं पेबो कुछ। खाना? हाँ। चल दे। हाँ, का दे? अब ज्यादा भले हम ना मारे बिलाता नहीं, प्रधान आई है, फैसला करे, हम मारे में खूंटा गिर जाबो। प्रधानी। हाँ। चल ले खाना दे, हम दे। खाना नहीं दी, जाओ। खाना कैसा ना दी? नहीं दी खाना। अब ज्यादा ना टेटाओ, नहीं तो। का तू लायो? सब्जी लायो, दाल लायो, का लायो? कुछ लाई तो नहीं। दारू पी का है। दारू पी का है तो जाओ, वही दारू पियो। नहीं, दारू ना, हमें चल खाना दे रे। हाँ, मैं आई जब तक छोड़ दो। छोड़ ना दे, ऐसे पकड़ के ऐसा हथवा पर इस पता यह खतवा ना, इठो टूट जाए तो तू जिम्मेदार ना होबो, दुई रोटी कैसे बनाई सारे? दुई रोटी कैसे बनाई? हाँ। तावा में रख के बेलन बेल के। हथवा ना रहे तो कैसे बनाई? चल, चल, खाना दे, चल दे। ना, हम ना जाब, हम मारो ना कहि दे, चल। सियाम ने हट, हरामी, चल, खाना दे, खाना दे, खाना दे, हरामी, चल। बाप का मार देता है, चल। हम मरबे सारे। तब और का? चल खाना दे। हम ना, चल पापा देखो तो। ठंड है क्या सार? तब पता यह झिटको पिटको ना बिलांदा। सर यारी कह दो कि खाना दे दो। चल ले खाना। हाँ। हम लइके तब आई थे 10 मिनट। खाए का हो हाली। ना, अभी खाना खाली भतवा बा, बप्पा खाए ली तू। अरे, वो पेटहवा कैसे पचाई दियो का, ई बताओ पहले। तो भुखान रहे तो दे दी कुछ और। अरे हरामी, चाहे जहाँ से हमें खाना लाई देता, बताई। हमें ना आई दी। हमें पनीर के सब्जी चाही और पूरी चाही। पनीर खाई है, लाल भरे रहो पनीर। काला नमक के चाउर। कुछ नहीं मिली उली, ना एबे कुछ। काहे नहीं मिली रे? ना। काहे नहीं मिली? पकड़ के वहाँ एकदम चली जाबो, एक तमाचा मार, ला खाना दे बताई। खाना दे, हरामी नहीं कर। अब दे खाना वाले। नहीं बनाई। तू बोल दे। खाना दे। कह दे नहीं बनाए हैं। खाना दे तो बताई। पप्पा। खाना दे बे कि ना दे? दे बे कि ना दे? का हुआ था रे सारे, हर घड़ी तो चार चला रहा थी सरामी। खाना हम बनाए थे, कहा सिर्फ भतवे है। तो सब्जियां खत्म हो गया, थोड़े रहा। तो पनीरिया काहे नहीं बना? 4 दिन से कहा तो पनीर का सब्जी बना। ये बताओ बिलान दास, तू रोज ई कवन नाटक होता है, टोला पड़ोसी हंसत हैं। हंसाई दियो, हमसे का मतलब? कि कितना हरामी लड़का होके पैदा होके बिगड़ुआ, हमरो नाव साले तू खराब कह दिया था। और तू ही होचा तो हमें मारे वैसी, हमार करिया चमक गए। और तू पतो इहो घरी घरी मारत हो। आखिर दाल बना रहा, भात बना रहा, त कौन पेटहा पेटही पूरा पियल नहीं? हम खाएन, हम दोपहरवा के, हमार सुबेरे पेट झरत है, ना खाए तो कहाँ दम लागी? तो तहार पेट झर रहा, इनके तो पेट ना झर रहा। ओकरा ना भूख लागत है भाई, जौन है कितना उम्र हो के बेचारी के। आज दिना भर से खाबे नहीं करे। हाँ। ई हरामी चुप्पे चुप गपर गपर खाती। गपर गपर नाई खाती, तोरे हाल खटका से वो दुबरान जाते पतुआ हमार। आधा दिया नाई बचा होके सारे। आ रहे तब कौन ले, हाँ, कौन होगत रही सारा आधा दिया रही। कर रही। आए रही मिर्चा कर रही, लप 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 कर रही, चूस के खाए लीन हम। तू है का चूस ली, तू है का चूस ली, हम जानता। दारू चूस है, यार ये चूस है। हम ई तोहार, ई रोज का है, परपंच नाई देख पाए बिलान दास। एक बात कान खोल सुन लियो, तू घरी घरी होका मारो, हम्मे तू मार देवा आज, कब्बो जीवन में हाथ ना लगा रहा। हम शराब तो पियब। अरे शराब पीबो? हाँ। गलवा एक दिन पिरात बा भाई तक। हाँ, और इनके गलवा को पकड़ा इनके तब बनने लगी रे। हम अपने जुड़ते मुंह तुम्हारी छल्ले से जुड़ता है। मुंह, मुंह तो तू हरामी। बोला सारे, बोला, बोला। मुंह सारे, मुंह मार आज। बोला सारे, बोला। अब मार के बोला रे। हट गई बाहर। हाँ। जौन कह दिया वो पाम पक्का ही रही था। मार के गिरा दिया। और घेचा तो तू दाबे ना बिलान दास, एक बात जाने रहो, नहीं कहूँ कोनो नसवा दब के मर मराई के ना, तो तोहरे मुँह मुंह बनी है आदमी आए के। हमें पैसा बराबर न रे, वो इधर रोज कर, कछु जोन छटियो खर खोले। हम जाए थे प्रधान का बुलाए। जा बुला लो, हाँ। मुँह मुंह मारी तोहरे सारे। जा बुला लो, जा। हाँ, ठीक है। जा। अब ये पता, यहाँ ते घर में जा, पल्ला दे ले। हाँ। सर घर में तो ले जा। अंदर वाले का पल्ला। कैसे? दे पल्ला दे, दे पल्ला। मार डारा। दे पल्ला अंदर से। दे ले, दे ले सर बाहर बम का है। हाँ, खाना नहीं खाए, सर जाबो न करी। लड़वा खाए लो खनवा। यही रहा प्रधान का बुलाए लाई था साले। बोल दे रे। अरे ना खोलबो तो निकलबो तो मारी डारा तू का। खोल, खोल हरामी, खोल। नहीं खोला। नहीं खोलबा? नहीं। अरे तो तहार हम बलि चढ़ा दिया। का बलि चढ़ा दिया? बकरा। हाँ। का होत है? हाँ? का होत है? कुछ नहीं, प्रधान जी है घरा में, पल्ला बंद करे हमरे मलकिन। पता है, तुमको हराई ली था प्रधान। हाँ। ओहो से असलियत बात तू पूछ लियो। फांसी लगावे जात। फांसी लगावे जात। उसी का फांसी लगावती बोरा। पता है रे। पप्पा। हाँ। खोल पल्ला। आ भाग गया। ये हमरे गेहूं निकल। हाथ ना लगावे बिलांदा। अब भाई शांति मार के खड़ा रहो, चुप मार के, ठीक है? का भय रहा? मारा थे प्रधान ये रोज पी पी I के। काहे ऐसे हो? काहे मारत भैया? अच्छा, ये बताओ प्रधान जी, जैसे हम शराबी हैं। हाँ। तो शराबी के दिल के बात समझे के चाही ना, जैसे अरे तो शराबी हम मानी था, लेकिन ओकर कोनो टाइम तुक होत है ना पिए के यहाँ। ना, जैसे प्रधान जी ज्यादा ना पी थे, सुबेरे हाँ। बरस करी थे, हाँ, हाँ। तब एक शीशी मार ली थे। अच्छा। दोपहरे के खाना खाए के पहले एक शीशी मार ली थे, और तीन शीशी संझा के चाही। एकरे मतलब बिगाड़ू काका, हाँ। ये 2 साल के मेहमान आउर। हाँ, किडनी फेफड़ा सब सड़ जाई, मर जाई है। और पतुआ देखो हमारे, पतुआ ताक लियो तई भाई। ठीक है ना, कितना सुघर ही। किडनी की दिक्कत ना है, जैसे डॉक्टर से बात की ना कि किडनी बदल जात है, तो किडनी अरे जैसे पैसा रहे तब तो बदलवाई लेबो। नहीं, कार्य जैसे एक किडनी से जी सकत हो, तो बप्पा के दुई किडनी है। हाँ? और एक किडनिया दान दे का, एक किडनिया अपने वही पैसों को लगवा लिया। लड़वा दे दे है बप्पा, किडनिया दे दे है। पहले बात सुनो। नहीं तो मेहररुआ तो हमार दे दी। काहे मेहरुआ दे दी? मारे सुखे मेहरुआ दे दी ना। अरे हे बिलान दास, पहले हमार बात सुन। जब तो इतना सुंदर मेहरारू पाई, पूरे मौजवा में इतना सुंदर मेहरारू कोई देखा नहीं। सुंदर नाहीं ही, कुकुरिन ही। कुकुरिन ही। ए भैया, जेकर बियाह ना भे उनसे जा पूछो मेहरारू के कदर का होत है। और एक बात और सुनो, ऐसे रोज भूखे रहबो और तोरे बप्पा पूरा खेतवा एकरे नाव लिख दिया बस। बिल्कुल लिख दिया, मजबूरी है मेरे सामने। हम पतोहिया तो नाहीं छोड़ पाइब भाई। ऐसे ना चलाओ हो तो संझा के आधा गिलास पी के खाना खा के सोई जाओ, मजे मजे छूट जाए एक महीना। आधा गिलास में नाहीं जान परत प्रधान जी, अब चुनाव में देखा रहता है, प्रचारवा कर रहे हैं, तब कितना पियावत रहे। अरे नाई चलत है तो फेटारा एक ठो पकड़ के जिभिया में कटाई लियो, तब तो नशवा ज्यादा पुरियाई। एक बात हम तुका सीधा बता दी था इनके मुंह पर, तू यहाँ से तोरे पतोहे के मुंह पर। फेटारा काटे चढ़ा था बप्पा? हाँ। तो चलो कटवा दियो। अब तू जाओ कटवा लो, हम बप्पा जा का करे जाए। नशा पाल के बैठबो तो। हाँ। साफ फेटार कटवावे वाला। नहीं, जैसे उ सस्ता परत तो। चला जाबो। हैं? कहाँ? भगवान ही है। चला जाए जौन ठीक है, ई गत दुआर जौन करत है रोज। देखो काका, हाँ। अगर ये ना मनी है, हाँ। अगर आज से दारू फिर पी के आई है, हाँ। तो पूरा खेत बारी चुप मार के एक नाव लिख दी। नाव लिख दी। बस। हाँ, बप्पा। इनके नाव एको बिस्सा ना बस करो। फिट है भैया। बस सीधा बात। हमार बुढ़ापा कट जाई कौनो मेर के, दुई कोर हमें बनाई दी और खाई लिया, बात खत्म। लिख दिए और दूसरे लेके भाग जाए तब? भाग जाई तो वो भाग जाई। तो तू मरबो ना। आपन तू जाने, तोहार काम जाने। कहाँ जिंदगी बर्बाद हुई भाई? हाँ। अबे तो करे को लड़की बप्पा के साथ वही लेके जा, बप्पा। हम कहत रहेन कि जैसा तलाक प्रधान करवाए देते हो, ये अपने घरे चली जाए, हम अकेले रही अग्गा मग्गा। अच्छा, तोहा बताओ, इतना दिन उनका लेके आए, अपने घरे राखे हो, हैं? फिर ओकर बाद में ऐसे जिंदगी बर्बाद करके तलाक ले लेबो, ऐसे आसान बात है? राखी? आज 4 साल हो गए, ना लड़के हुए, ना बच्चे हुए, गांव भर ताना मारत है। ताना मारत है, जगह सारे ताना मारे दियो। ऐसे रही हमार पतुआ, हम अगर हमरे घरे रही बिलांदा। अरे, ये बाझिन ही भाई। बाझिन हो चाहे जौन हो, तो ऐसे का मतलब है रे? अपने अंदर झांक के देखो, हो सके तोहरे कोनो कमी हो, दारू शराब पियत होता। नहीं। अरे, चार चार लड़के इलाका में घूमत है प्रधान जी। देखो। चलो, हमसे बहसो ना, इस छिनरा एहसान हो। छिनार तो है ये है। बहुत हम कचाई गए बचपन से, अब तक बड़ा रहा। पीबो के मतलब नहीं पीबो? नहीं। ये का बताओ? नाहीं पीबे। हाँ। 500 धरे हो, दे दो, ये आखिरी पी ले, फिर नाहीं पिए प्रधान जी। नाहीं, 500 नाहीं देबे, जब तू 3 दिन सुधर के दिखाई देबो, हाँ। तो तुका हम कोनो बढ़िया मोटरसाइकिल खरीदवाई देबे और कोनो दुकान खोलवाई देबे, तहार पप्पा आराम से अपने दुकान रहो, बहलन के साथ ना कर। आज दिन तू कसम खाए लियो प्रधान के सामने कि दारू नाहीं पिए बाबू। नहीं तो प्रधान कह रही सजवा के थोड़ा। नहीं, कुछ नहीं, संझा तक कुछ नहीं। 15-20 दिन ये लगातार तुका बिल्कुल पीना है। हाँ। अगर तो 15 दिन हमें मिलो बिना पिए, और तोरे बप्पा से पूछबे कि लड़का तहार दारू पिए थे, कहिन कि नाहीं पिए थे, तहार मेहरारू कह दिन नाहीं पिए थे। फिर तू जौन मांगो, जौन तुका। और प्रधान के लड़का है, पूछो कितना संस्कारी है। अरे बहुत संस्कारी होते रहे। हाँ। गोबरा। तोरे घर छछूंदर के बच्चा नाहीं है। वो का अधिकारी बनावे वाले हैं। हाँ। हाँ। और पढ़ा लिखा था बढ़िया, ना दारू पिए, ना छिनरई करे, कौनो प्रकार के ओकरे में कमी नाहीं है हो। तोरे धन दौलत के कौन कमी है भाई? इतना कुल खेत बारी है, सुंदर मेहरारू पा है, तू बाप है, कम परिवारो हो, आराम से तो जिए खाए चाहे, चार मने हंसत है यार, कौन इज्जत रहेगा तार? रोज मारत पी कर। तब अरे जौने होटले चला जाओ चाय पिए, कसम से बताई थे, मुड़वा तरह से ऊपर नाहीं हुआ है। जैसा पहुंचा था, हाँ। लड़कवा तोहरे कहाँ बस जुड़ते समझ जात हो। बस कि इलाका में नाम रोशन किया है, बिलान दसवा घर शराबी बेवड़ा है ही नहीं कोई दुनिया में। सुबेरे का भूला अगर शाम के लौट के चलावे तो का भूला नहीं। नहीं माना जाता। हाँ, तो अबही सुधर जा भैया, अब हम जाए तो हुआं बला के जाए बाटा। अब प्रधान जी हम कह दी थे। हाँ। नाहीं पिए हो, तू कह दियो यार। हाँ, सम्मानित ना पियो भैया। तो नाहीं पिए। सुबेरे 4 बजे उठो, दौड़ लगाओ, हाँ। बढ़िया बढ़िया चना, ई कुल तमाम मेर का फल फ्रूट खाओ। तो चना लेबो? हाँ, चना ले आए। और बादाम ले आए, काजू ले आए। और जवन तू कहो किशमिश, जवन, अनार। हाँ, कुल। हाँ। अरे भाई, हाँ। घेर के खैला से तीनों जना खाओ। नहीं, हम अकेले खाबे। काहे अकेले? हम टूटा है ना बहिन। ठीक है बप्पा, इन्हें अकेले खाइए, लेकिन दारू ना। हाँ, बस। हाँ, नहीं पी। दारू खाली ना पियो तू चाहे। झगड़ा ना करो। हम या इनके मूड़े पे कसम खा के कही था, अब आज से दारू शराब पी तो ये जुरते ही मर जाए। ये ना मर जाए, तू मर जाओ। तू काहे मर जाए? तो तहार कसम खा। हमार ना कसम खाओ, तू अपन कसम खाओ। तू अपन कसम चाहे। प्रधान जी के खा ली ना। अच्छा चलो ठीक है भैया, हमरे खा लो, प्रधान मर जाए, चले भरे खा। प्रधान जी तहार कसम खाए कही थे, अगर हम दारू पी तो तहार लड़का दरुहा निकल जाए। हाँ, तब ठीक है। हाँ। अरे, हमें कौनो इतराज नहीं भाई, जब वो आस्ती गुटखा खाते हैं तो हमें कसम चलो, अरे, बिल्कुल सही है, बिल्कुल ठीक है। आपस में बतवा ले, नहीं पिए, आओ चली। कहाँ? अरे, जाओ, एंजॉय करो, जाओ। अब वहीं डर है हो का भाई? जाओ, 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 एंजॉय करो, जाओ, जाओ। काका, हाँ। लड़के से कुछ कहा सुना मानो, सज्ञान है सार। हाँ। अब उल्ट पटांग कोनो काम कर दी तो नहीं ठीक होता, उतना डिप्रेशनो में ना डाल। अरे तो घर बंद कर दियो, अब घरे मारे लागे तो हम घरों तो ना हल पाई भाई। अब नाई मारी हो जाए, ऊपर उतर गवा है। हाँ। अब कोई प्यार मोहब्बत से बतोइए, समझौता हो जाए, ठीक हो जाए। अच्छा, अच्छा। अच्छा, हम चली थे काका। हम चली थे, चलो। ए चिरौजी। हाँ काका। हियाँ आओ। आओ चली बाजार चलबो। हाँ यार, बजरिया चले रहा, सब्जी लावे के रहा बाबू। अच्छा, अच्छा, और घर का हाल चाल ठीक है? सब एकदम सुखमय जिंदगी है यार, और का है? सही है। लेकिन तहार जिंदगी ना है भैया सही, नरक बनाए है तहार लड़का, नरक। देखो चिरौंजी, कहो जौन कहो, अब ना कहो हमरे लड़का कौनो बात। अरे तहार लड़का कबो सुधरे उधरे वाला ना। सुधर गए भैया, प्रधान आए रहा, समझाए दीन ओका, और दारू शराब वो 15 दिन होइ गए, बिल्कुल छोड़ दीस, कसम खाए लीस प्रधान के। सही हो? हाँ। अरे यार, प्रधान के कहा था लड़का मानी के हमें इतना मना, लेकिन आज तक नहीं मानिस ऊ। अरे तब तोहरे लोग के हो, मुँह प्रधान पद पाए हैं एक ठो, और वही दिन प्रधान के मूड़े प हाथ धइ के कसम खाए ली। अच्छा। कि दारू शराब अब नाई पीबे। चलो ठीक और अगर कोई दारू पियत देखी तो कही, और प्रधान कही ना कि आओ, जब दरुइया छोड़ दे और चल तइका कुछ मदद हम कइ दी, कहूँ दर दुकान कइ ले। तो दुकनिया करवाए, दुकाने सुधर जाए, आओ। गवा है प्रधान के यहाँ भाई। अच्छा। हाँ। चलो तब चला जाए। चलाओ, चलिए। अरे प्रधान जी। कहाँ हो बिलांदा? कहाँ? जात रहे, थोड़ा काम रहा। तो उहे बतिया आए रहे ना, आज 15 दिन होइगा। 15 दिन होइगा? हाँ, चाहे फोन मिलाए के पूछ लियो, हमरे पप्पा से हम नाई पिए। 15 दिन होइगा पियो ना है? नाई पिए। तो बहुत अच्छी बात है भाई, सुधर गयो। सबसे खुशी की बात है हमें। तो कौन बात रहा? अरे कुछ पैसा कहे रहे, ना, पैसा ना, हाँ। पैसा हमें ना चाहिए। तब का हो? वही जौन दुकनिया कहे रहा कि खुलवाई देबे। तब चाहे दुकनिया खुलवा दी, चाहे पैसा ले लो, चाहे अपना खोल लो। ना, तो दुकनिया खुलवाई दो प्रधान। हाँ? अरे? कुछ कहा थे इसे कि ना? अरे कहा रहे दुकान उकान उचित ना है बनत है, इन्हें सबका खुलवाई। नहीं, नहीं, ठीक है, लड़का हुआ अपने मौजा का कमाई खाई तो आगे अगर नाव होई तो हमरो सबका भी पीछे नाव होई। भाई, कौने लिए प्रधान बनाए दिया तो हमरे सब? प्रधान जी, चलो यही लाके खुलवाई दो, देर ना करो। अब भाई, हम तो ना जाए पइबे ना। हाँ। एगो बरा, तो इनके साथे चला जा, हाँ। इनका दुकान दिखाई दी, जो अपन होइसी बना बाटे। तो भाई, कहूँ बेईमानी करे जात हो मौजो में ना? अरे तो नाहीं भैया, बेईमानी करे नहीं, इनका पंचायत देखा जाए ना, अधिकतर प्रधान जी से बेईमानी करे। अरे तब भाई, उतना ईमानदारी से रहबो, तब जान लो अगले साल फिर ना जीतबो। जब सबका भलाई करत चलबो, तब कहूँ ना कहूँ कुछ मैनेज करे पड़त है भाई। के ये है खुलाई थी? ये सब पता है। माने तो हाँ। आधा हिस्सेदारी जान लो प्रधानिया में इहू का है। आए हो? जैसे हम ना रहे तो कहूँ बाहर चले थे लखनऊ, लखनऊ तो ज्यादातर ये कुल मैनेज करत है पूरा। तो यार हम जानते हैं ना, वो बीच में हम जब पियर रहे तो इन्हीं गांड मारी थी हम ना। तो पिया था दारू शराब। हाँ, वो बतिया तो सही है, दारू। जा रे गोबरा दिखाई दे। चलो भाई यार, चलो। जा दिखाई चलो दे। तब जाओ। हाँ, हम जाए बात है। और वो किनारे वाला दुकनिया दिखायो। ठीक, ठीक, ठीक। प्रधान जी नमस्कार। ए, हाँ। दिखाए घरे चला जाओ डायरेक्ट। ठीक, ठीक। चल। चलो, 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 चलो। अरे यार, तब तुम्हें ले जाए चाहिए बजरिया, तो इस सिवानवा में कहाँ पियले हो यार? बा, तू अपन जिंदगी लौड़े में लगावे जात हो, और कुछ ना। तब यार। तो वह तो गलती करत हो, अन्ना बढ़िया से पियत रहो पहले। अब का बैठा दुकाने मुंह मारबो इधर उधर। गलत संगत न लगाओ भैया, आओ चली यार। तू जैसे अपना नीक हो, वैसे हमहू रहाई दियो बाबू, बर्बाद ना करो। बैठो, इतना मजा आवत है, भूल गयो? कैसे मजा आ रहा है पियत? वो तो मजा आवत रहा, लेकिन अब जब भाई नाई पीत है, तो हमें ना बर्बाद करो, आओ चलो हमें रूमवा। तो बैठो, हम लेके आई था पार्टी हमरे तरफ से। अरे तो हम अकेल नाई पीबे। तो हम ना सथो भाई। तू पियत हो? बताओ। तब तहार बप्पा का वहाँ के रहे हो कि हमार गोबरा पीता ही ना है। हल्ला ना कर भाई। हाँ। सब ऐसे हाँ के हमार बप्पा इलाका में यहाँ। उनहु ना जानत है भाई। लेकिन हमें रुमावा देवाई दिहो। रुमावा तो कंफर्म। यक्कई पन्नी मारा। अच्छा, अब देख लिया जाए बाद में। तो कहाँ मिलत है रे? हम लेके आए थे, तू यहीं रहो। जा लेके आओ। हाँ। बताए ना। ठीक, ठीक। मार ली यार, कहूँ जान पाई। एक पैक मार ली। हाँ? कहाँ रह गई सारी सिवाना हमें खड़ी है भाई, कहाँ दारू लावे गवा है? हे भाई, हे पकड़, जल्दी पकड़, लुकवा, लुकवा, लुकवा। का लुकवाई का? अब क्यों देखो, अकेले हम पियल जाबे ना, तो हाँ, तो तू तो बेवड़ा मनई शुरुए से। यार, ना पीते तो ठीक है। बा, बैठा यार, तो हूँ, अब ये कुल टाइम पे यहाँ जब मूड खराब करत हो, तो झांट भर सुलुक जात है। लाई सिरे। अब ओका कुल तुमसे कौन मतलब है? हाँ। वही जौन मेहररुआ तटकी वाला भूल गयो, जहाँ जात रहे हो? अच्छा, अच्छा। बहुत तगड़ा माल बनावत ही भाई। अब बिलान दास बहुत बुरा हो जाए भाई, दारू काहे डालत हो यार? पानी छोड़वा लग जाइए, इतने में तो हम चार पैक बनाओ रहे। चार पैक मारा हुआ। वाह, बिलान दास भाई, रूम वूम के चक्कर में ना पड़ो यार। मैं रूमो दबाई, वही रूमो पिया जाई ना। हाँ। बिलान दसवा बेवड़वा को बिगड़वा लड़कवा। देखो, जब तू हमें यही तो प्रधानवा लड़कवा हुए हो। मारो, देखा जाए, मारो। बिगड़वा तो कह रहा, हमार लड़कवा सुधर ही गए। चलो, सार से कही था। अरे भाई, जुरते लागे लाग यार। मजा आवा कि ना? बहुत सुनो, अब हम बताई थे, हमार बात सुनो। हाँ। रूमवा चलो, दवाई दियो। हाँ। अब फिर वही भाई, रूम के सुनबो, हम तुम्हें दवाई दियो। हाँ। और वही में रूम ले लियो और दूसरे 1000-500 के गुटखा पानी रखवाई दियो दुकनिया, देखे लिए, और रोज संझा के वहीं काटा जाई। चखना उखना मिलिन जाई। हाँ। बस, फिट है, बस, फिट है, हाँ, फिट है। हाँ, हाँ। हमारो बप्पा ना जान पाई है, तुहरो। नहीं जान पाई है। खूब, अब तो मजा आई गए। अरे, लेकिन अब ओका कुल चक्कर भूल जाओ। घरे वरे पी के बेउड़ावा जात है जाए के। तब? का रे पतोहिया, का? अबहीं लौटा नाहीं? हाँ, गए रहे दुकनिया, वो देखे कहूँ रुमवा। हाँ। प्रधान कह रहे, आए ना आए। और पैसा ऐसा तो नाहीं दिहु रहा तू? ना, पैसा ऐसा ना देहल रहा। अच्छा, अच्छा, चलो ठीक है, कौनो बात। का हो बिगाड़ू काका? बढ़िया है भैया, का हाल? बहुत बड़ी बड़ी वचना मारा रहे हो। का भाई? तहार लड़कवा और प्रधनवा के लड़कवा। हाँ। बैठ के वही देखे ना सागौनो किनरवा दारू पिए रहे तू। ना, झूठ बोलत हो। झूठ नाहीं बोलत, जाए के हिला के पर देख लियो, बैठिया उज्जर हो जाई तुरंत। और ना ठहरा तब? ना ठहरा तो जौन मन होई जौन कह लियो। हम मुँह मा मूत मारे, बहुत रिश्ता रहा। और अगर होई तो तोहरे मुँह मा हम मूत मारब। ठीक है। जा देख। चल ले पतोहिया, चल तो। और प्रधनवा को बुला ले। भाई, खतम होइ गया, मजा ना आया आवत यार। कि तो जाओ, दुइ ठो और ले आओ। लियो, हमरो वाला मारो। ना, ओका तू पी लियो। हे, सुनो ई। हाँ। अच्छा, जैसे हमरे एक ठो बाप है, बूढ़ है। ओका तो सारे जनता है काले। तो जैसे तू प्रधान के लड़का हो, पढ़े लिखे होशियार हो, तो जैसे कौनो यही मेर ना हो जाए हो कि जैसे हमरे बप्पा के खेतवा हमरे नाव चलावे। जा भले मनई, झाड़ झाड़ भरे बात करती हो यार तू। हाँ। का कुल करत हो यार, बे? वका यार, ऐसन ऐसन वकील पैदा है ना, ऐसे झटका मा तहरे नाम है पूरा। तो का करवा दे? बाप हो चाहे मेहरारू हो, उनके सबके गाड़ी में डाल दिया बांस। का करत है हमरे आदमी? ई बताओ, बिलान दास, बैठो बताई, बैठो, बैठो, बैठो। अच्छा बना। बैठ सारे। मारिस काहे? ई बताओ। 10 रुपया तोहर नहीं छूटी। हट, बैठ हरामी, हट। हरामी। बैठ बताई, बैठ। अच्छा, तो हम बैठबे ही, बैठ बताई। कराटा सीखे रहन बम्बई में। ई बताओ कि तू कहो हम दारू छोड़ दिहन। हाँ। और 15 दिन होइ गए। और ई कौन कर्म किहा हो? हम्मे ई साला बर्बाद करे दिए थे और प्रधान का लड़का हम। तो तू प्रधान के लड़का हुआ, कन्या कई ठो पड़ा? दुई ठो है। इहो सार पीसी। हाँ। लाए का चाचा है, मैं देहे सब। प्रधान का फोन लगाओ। हे दिल लगने, जुरते मारे अगर एको भगी है तो हम फोन लगाई थे। मोबाइल दे सारे। प्रधान का ना बुलाओ। मोबाइल दे तो बताई, मोबाइल दे। फोन ना लगाई। ज्यादा होत है भाई। ज्यादा होत है। तू साले बेइज्जत हो जाबो, तू जाने ना बहुत सरियारी खाओ तू। हमें बर्बाद कर दी, तहार लड़को है। हम बताई। हाँ। हम बताई भाई, कुल बताई। हमार तू बताइबो तो बताई कि तो हमार कोनो में हैंडल करो तू। तो हेलो? आपस में यहाँ बातचीत कर कर रफा दफा कर दिया जाए। हाँ। हेलो, प्रधान, कहाँ हो? या यहीं अपने गौवा के बगलिया परतिया में चलाओ, तोहार वंश गोबरे और हमरे बिलान दास पियत में हम पकड़ लिहन है दोनों जन का। आओ तो बताई, जल्दी आओ, आओ। आ तोहरे दोनों जन के गैर मुँह में मुताए दिहा, कल नाई है, ले पतोहिया फोन ले। तो ये नेको नाई करत हो, मौजे तोहे दखल कर दिया। क्या दखल कर? हम। तू क्या हुआ? प्रधान। प्रधान है, लौड़ा हुआ हमार, प्रधान हुआ बड़की। ए बप्पा, हमें मारत है। क्या मारत है? तू। बप्पा मारत है ना, देख लियो। क्या पिया था दारू हो? यह देखो। ये देखो। यह मार दी थी, बहुत पिया था दारू। हाँ, हमारे लड़के बारिश खराब कर डाली सारे। मारो सारे। दारू के हरामी सारे निकल। रह दे। अरे बापा, रह दे। पहले बता, दारू नहीं, नहीं, बर्बाद कर। पिया तो मार के फाड़ दी खोपड़िया। हम ना पिया, नहीं, नहीं पिया रे मैं। काहे में लेकिन दारू पिया हो? अरे सुनबा, है तड़, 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 तड़ किया हो? का भाई? तू कह रहा जाओ रूम दिखाया हो। हाँ? हम पैदल आवत रहे। हाँ? ये ऐसे, अच्छा, ऐसे हम जाना रहे, दिखाते आए, का कहते, रुको, यहीं दुई पन्नी ले आई। हम मैं लाल मुरे का अरे, यहाँ, हफ्ते भर बेवड़ा तू हो सार, नहीं पता है दारू कहाँ मिलत है। तो दारू ये न पीता पहले तो कैसे पी ली इनका भैया, पन्नी पी ली नाई लाग। अपने मजे में। फूक हमरे ले, फूक। अरे भरपूर पीछे प्रधान। सर, हरामी साले नाक कटाए घीसी। हे प्रधान, मका कुल हटाओ, चलो हमें रूम दो अपने हाथे। रुपया घंटा ले लो सार हमार। प्रधान, हमार मर्द 15 हथवा काहे पकड़ फिर हरामी? मर्द के नाव न लिहे दिल लगने, बिल्कुल भुला जाए, जाला मर के मर्द हमार। सोच लियो, 15 दिन होइ गए, हाँ। पियरा, लेकिन वो हरामी हसाला न कटा है। सारे दुई बेवड़ा सथवे होइहैं तो प्लान बनाए नहीं है, ये में गलती दोनों में लगा। अब प्रधान तू हो दोगला हो। हाँ, तू हो दोगला हो। वही दिन तो हमरे मोहर पाओ के हमार गोबरा बहुत सरियारी खाए, हमरे गोबरा में कोनो रेसा ही नहीं है। तो सरियारी धान बर्बाद कर देता है, लड़का तब ना हुआ। हमार लड़का सबके दांते काटत है। चैनवा हमें दे दे। बहुत सरियारी खाए। चैनवा हमें। मांगत चैनवा। चैनवा ले लिया, बड़ा चैनवा। हाँ। ये माँ गलती जैसे का सारे हम जानत नहीं रहन। हाँ। घरे पी के आवा, झगड़ा नहीं किस। हाँ। हमरे बगली कब्बो बैठा, हाँ। तो कुछ पता ही नहीं चला, बताओ हमार कौन गलती है? वो सार पिए थे ढेर दिन से, ओकरे मुँह से हमें पता चलत है। सुनबो? हाँ। हमरे सथवा रही तो सुधर जाई। सुधर जाई सार, तो ऐसे 15 दिन में एकदम और बर्बाद हो जाबो। सुधार देब। हाँ, तो जो सपना सुधरावे छो, हुक सुधार देबो बढ़िया से। तू तो खूब सुधरा हो। ठीक रही, ठीक रही। बेवड़ा। तू अब घरे ना रहबो। तू जाओ, ऐसे स्कूल में तहार नाव लिखोए नहीं, तू घरे दिखाई ना परबो, हुआं से निकर ही ना पाइबो। सार, तब तू कैसे दारू पीबो? स्कूल में नहीं, बांध के घरा में और चार छह सोटा मारो, करिया पुरवा। हाँ। ले जा, पूरा कपड़ा उतरवाए के ना, अब ठंडे जहाँ लिखवावे बांध दे ना, वहाँ एक एक नंबर के इंग्लिश मिलत है। बियर उयर। भाग सारे निकल, भाग, भाग। हरामी सारे निकल, भाग जाओ, तो खाए ना पड़ो। हरामी साले नहीं कहे। अब प्रधान, तोहार कसम खाए रहा, इहो कसम तोड़ दिहे सार। अबे तो कहे थे हमार आज दोपहर का थोड़ा थोड़ा मूड़ पिरात है भाई। प्रधान, फैसला हमार करवा दो, हमार दोनों जन का बंटवारा कराई दो, ये आपन देखे हम आपन देखी। का तुहे दे दी हम? का बटिया? खेतवा में है, जैसे 13 बीघा है, 6.5 हमें दे दियो। बप्पा, हमरे नाव लिखे जात है इनकुल। मारा मुँहे। हाँ, मारा। अब तू का मारा? हाँ। यार, कहा मानो तो पूरा या तो वरासत कह दियो, तो हिला के जाके बैनामा कह दियो। बैनामा। हाँ। जब करे नाव होइ जाए खेत बारी, तो ये नसारो का मरी है, हाँ। तो जोनो कहीं वतने भर करी है। हम तो सोचन है एक बात, हाँ। कि हमरे नाम खेती बारी है, हाँ। और कुछ पैसा जमा किया। हम पतोहिया के लइके कहूँ अंतेल चला जाई रही तो नाहीं ठीक है? हम एक चीज बताई प्रधान जी, एक ठो राय लिया चाहित, अब सुन लियो हमार बतिया, एक ठो राय लिया चाह रहे हैं। का? जैसे घर में तीन लोग हो, हाँ? जैसे बप्पा और मेहरारू दोनों जने मान लीन पे कौनो अवसान खता मर जाए तो खेतवा केकरे नाव आई? वो तो जाहिर सी बात है लड़का के नाव आई। बस इहे पूछा चाहत है। देखियो, एकरे मन में पाप है और यह गोरत से तू कब जाओ यह दुनिया से? हाथ जोड़ी प्रधान, अब हम घरे ना आई जाब। ये लिए कि सार दाँव पाई मार डारी हम्मे। हम तो कही था पूरा खेतवा बरिया अपने पतोहे के नाव कहि के और चला जाओ अयोध्या बाबा बन के बैठो। सुपारी तो दे सकत हो क्यों ना, जैसे 50,000 दे दियो और चाहे जेका बताई दियो, फोटो दे दियो तो मार डारत है ना। तो तई केका खते पूछत है? हम्मे खते? तोहरे सबका कहते। हाँ, तब केका खते पूछत? दो ठो दुश्मन है। दो ठो दुश्मन है, बड़ा दुश्मन वाला है। सबसे बड़ा दुश्मन। अरे बाप मेहरारू, ये ना दो दुश्मन है। सार 15 दिन दारू नाहीं पियो रहा, चेहरा हरो फरचाई गरा, फिर लौड़े मिल गए। प्रधान सुन लियो, हम यहीं लागे जाइत है, अब घरे नाहीं जाब, ई जाब तो फिर सार करकच करी का मारी बेचारी का। जाबो, जाब। कैसा जाबो? पिछवा, पिछवा। नूनी धरा पिछवा। हम जाबे। कैसा जाबो? जैसे हाथे गोड़े। चलो हमरे नाव लिखो, एका राय दियो। हम तोरे नाव लिखित है पतोहिया, बिल्कुल चल तोरे नाम खर्रा बैनामा के दीत है। अब हम चला जाइत है अयोध्या सधुआए जाब। सधुआए जाब तब मरवाए दिया। तमाम मेर का वैसे डाकू रहत है। तू हम्मे ना हेरे पैबो, हम कौने दुनिया में रहब? तो ठीक है, जाहिर सी बात, मृत्यु प्रमाण पत्र बनवाए लिया। हाँ, तब का करबो? ऐसा नहीं होता है, 4BC में फंस जाओगे। अरे, 4BC छोड़ दियो, हम जब पतोहिया के नामे लिख देबे, तब जब इनके घर आइबे ना करी। तो करे नहीं है रे। हाँ। और पूरा खेतवा आधा ज्यादा बेच डारो और ओका अपने नाव जमा कर लियो और आधा खेतवा अपने पतोहिया के नाव कर लियो। नहीं भाई, तो नहीं। बिल्कुल नहीं प्रधान, तू गलत सलाह दिया। तो अगर हम मर जाबे, मान लियो, हाँ। बेच के आधा अपने नाव जमा कर ली, अगर मर जाबे तब तो यह सार पाई। तो वरासत लगाई दे पतोहिया के नाव ना, कि हम पतोहिया के जिंदे अपने जियत जिंदगी कुल लिखे दीत है पूरा संपत्ति। हाँ। हम तो भैया बिगाड़ू काका एक बात कह के जाइत बाटे। का? अगर एकरे भरोसा करबो दरोहा सर भी तो ये सारे कबो सुधर नहीं सकत है, चाहे जौन। हम कुछ नहीं प्रधान, तू उससे पहले हम जाइत है, ई सार चाहे रहे चाहे जाए, अब्बे मर जाए। ए, लिख दिया बोला तब पियल देब गड़ियम तोहरे बांस, इहो जाने रहे। बांस पियल देबो? तब। तो हम लिखे दीत है, जाते पियल बांस सारे। चल ले पतोहिया, चल, चलो। भाग चल। अब्बे चलो, तहसीलिए पे आइत है प्रधान। जाइत है सार का उन्हों बताइत है अब्बे। प्रधान जी, वो वाला जैसे बताया है, कौनो मेरे में ना हो सकत है। भाग सारे बेवड़ा। अरे, तो दुनिया में खड़ा देखा। आधा ले लियो तू। ना, हमने आधा लेकर अच्छा, सुनो, सुनो। बेईमान नहीं बने थे। 500 दो, वटवा तो तहार बने दे। दे दो 500 प्रधान जी। नहीं, चुनौवा आवत है। नहीं भैया, तो भाई 500 दे दो। अरे भैया, भाई तो पिए हो भैया, हमसे बात ना करो यार। सारे का भाई, दोबारा जाके भाई, घूरी घूरी लगा दियो। सारे हरामी है, जाई तहसीली पर हम।